अरे कौन ससुरवा हमार अरमुदवा तोड़त हा बे? के अटै बे हमरे घरे के लड़का सारे ना कही तेरी नानी के हाड़े में। तेरी दाई के पूँछ पारे। पार सारे। अरे कौन ससुरवा हमार अरमुदवा तोड़त हा बे? के अटै बे हमरे घरे के लड़का सारे ना कही तेरी नानी के हाड़े में। तेरी दाई के पूँछ पारे। पार सारे का। भाग सारे वही होता। हट। पार सारे का। भाग। कहाँ का? काहे बे इतना इतना हाफत की आवत हा? सुगनहा का अमरूद तोड़ के सुगनहा पहटे है। ओकर अरमुद अन्ना सारे मिठाई का है, हमार खेत में छान मारत है तब नाही। कहाँ गवा ऊ? गवा घरे। जा, जा, तुहन तोड़ा, हम यहीं बैठा था, देख के आई बोला था। सबेरन कहे कि मूरी के पत्ता बाल के भैंसी के डाल दे है। हाँ बाबा, हाँ बाबा, तारे के हम सब अरमुदवा तोड़ लेता। कवन आ बे? कवन तोड़त बा? चल, चल, देखी ली आज हम ओकर। चल। आज एक एक जनक तगड़ी तोड़ डब हम, हमरे का सारा अरमुद खाई गा है। आज हम एक एक जनक तोड़ब तगड़ी। बहुत लाठी अपने जिंदगी में खेले यही। बताओ भाई, सुगना, बताओ तो वहाँ। कहाँ तक चलबा? चला, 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 आज मार दे, सारा टांग टूट जाए। चला सारा, चला, चला, देखी कहाँ, चला, सारा परेशान कर जाए। दौड़ाए है सारा। अरे, कौन का इतना हाफत होता है? उसा दौड़ाए है। आओ, सुगना हो सारे, तू तुरंत बैठा, देखी का करत है। चला सारा हमार अरमुद तोड़ा यहाँ पूरा। ए, बहुत मार मारब बे। पहटता होता लड़कन के। का? का है इतना पहटता होता लड़कन? का अरमुद तोड़त है यार हमार? तोहरा अरमुद इतना पिरात। अरे हम लाठी लाठी मारा। हमरे घर खेत में छान नहीं मारता है यार, तो होगा इतना पिरात है तोहरा अरमुद। तो ये अपन खेत हटा ले यार। का हटा लिया यार, अपन में पेड़ कटवावा तू। का? हमार अरमुद सारा तोड़ ले है। तोहरा अरमुद इतना पिरात है, हमार खेत में देखा था छान मारता है। ते अपन अरमुद हटा ले यार। ते अपन अरमुद हटा ले यार, हमार खेतवा पड़ा रह दे। कहाँ जाए ले? हाँ, हमार अरमुद पहले का तोर खेत बांध के आ। मार देबे एक लाठी भाई। मार देबे। मार दे। मार दे। अब मार। ए, नहीं, मरबे। ए, सुगना। अरे यार। का बात है यार? भैया का कहा थी, ये हमार अरमुद सब लड़के बस तोड़वाई लेत बा। ई लड़का तोरेन, केन तोरेन? ये नहीं तोड़न, लड़का तोड़वावत है यार। दत्त तोहार कहीं नहीं तो सुगना। अपन बचपन भूल गया का यार? जब नान नान रहे हम सबे, तो ऊख के तोड़ के लइ आवत रहे, तीनों जने, चारों जने सब खूब चुहत रहे। आम झउआ झउआ बजवाना है हमार तोड़ लियावत रहे रात में, और बैर तोड़ लियावत रहे, जामुन तोड़ लियावत रहे। अपन बचपना भूल गए का यार? सुन ले भैया, पहिले के बात दूसर रहन, अब के बात दूसर रहा। पहिले का कहा आदमी वैसे उठा के दे देत रहन, अब केहू नहीं देत बा, समझा? बात दूसर नहीं है, बात वही है, समय बदल गया है। आज जौन है खाए पिए वाली चीज है, एका खातिर नान नान लड़का तू मारत हा। आपन लड़का इन बरज ले, हमरे कागज अरमुदे तरे ना जाए। अरे यार, तू तो गलत है। इनके खेते के बगल अमरूद लगाए दे है, आपन छहेल न मारी। देखा सुगना भाई। हाँ भैया। खाए पिए वाली चीज है, अब बात यहीं पे खत्म करा। लड़कन के जौन है अमरूद तोरे खाए दा, अमरूद के खातिर लड़ाई झगड़ा जिन करा। जा भैया, तोहार बात है ना, लड़ाई झगड़ा करवाई हो, जा जबे खात जा तोहार। जा, जा, जा।